वरमाला का वक्त देखो आ गया, मेहरारू हमारे बुढ़वा। अरे यार वकील, ये हमरे दिल पे रोलर चलत बाटे, तू ताली बजावत है। त का? शादी कइके नीचे ऊपर आवत हमरो साथ बा। हम का जानी ये भैया, हमार मेहररुआ बीए पास बा। ए, देखा, देखा, तू भगवान के पास ही हो जाया। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या, अरे बाप। कौनी एकरे बोलाए बाटा तू? अरे यही जगह खाली रहा, यही बदे कहे कि यही बोलाइ ली। उ कहत ही जानता है करेजा? का भा? हमरे बहुत बड़का रोग होइ गयो बाटे। गए रहे ना डॉक्टरी में, हाँ। डॉक्टर कहेन तोहरे ऐसे रोग होइ गयो बा, अगर समय से अच्छे से इलाज ना होए तो हम बचब ना, हम मर जाबे। तू टेंशन जिन ले, रच्चो जिन घबरा। समझू आपन खेत बारी बेच के, यानी यहीं तक के कि चड्ढी तक के हम बेच दे तोहरे बदे। करेजा तू रच्चो जिन हिरासा, तोहार हम दवाई कराई देब, तू ठिकाई जाबू। तो बतिये ठीक है। हाँ। लेकिन एक बात ई बतावा। हाँ। मान ल कि अगर हमरे कुछ होई गए, हम मर गए, तो तू का करबा, तोहार का होई? का करब का? ए, दूसर हम पटाई लेब। दहिजरो को नाती नहीं ते प्यार मोहब्बत हमसे करत है, हमरे मरे तू दूसर कैसे पटाई लेबा, तू दूसर पटाई लेबा हो? अरे जब तू रहबू ना तो आखिर हम कैसे का करब अकेल बतावा, हमका दूसर पटावे के पड़े तो। अरे तू हमरे याद में ना जी पउबा? केतना याद, जब ले बाटू तब ले याद करब, न रहबू तो न याद करब। मतलब तब तू हमका भुलाई जाबा? अब का करी? बहुत बेईमान मनई यहाँ है। हम बेईमान रच्चो ना अही। हम आपन कसम खाए कहते तोहरे बदे हमार जान हाजिर है, लेकिन बेईमानी हम कबहु ना करी। अरे तब तो कैसे तू कह दिए कि हमरे मरे के बाद तू दूसर पटाई लेबा? अरे, ई तो मजाक करत रहे हैं तोहसे। हमसे ऐसन मजाक जिन करा करा। नाही। हमका पसंद नाही बिल्कुल। नाही रच्चो, तू तो मजाक करत रहे कि देखी ये काव कहत इन हमार जाने मन। अरे तोहार कवन भरोसा, हम मर जाब तो देखे थोड़ी ना आवत है, तू पटाऊ सकत है। नाही, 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 अरे हमार दिलवर यहू तू, कैसे हम तोहका भुलाए जाब? अरे तो का होरिये मोहना करे, हमार बात ये सुनबा? हाँ बोला, का कहत हऊ? देखा, हमार मरे से पहले एक इच्छा बा, एक सपना बा। काव? कि तू हमका, हाँ, अपन मेहरारू बनाए ला, हमसे बियाह कई ला। अरे मोरे राम, मेहरारू तो बनाए नहीं, बियहवा जवन कहत हऊ, तो मान कही बियहवा कई ले, गाँव देश काव कही। अरे तू गाँव देश वाले के देखबा कि हमार और अपन प्यार देखबा? तोहका मरे न देब। तू भगवान हा, हमका मरे न देबा, बजरंग बली होई गे हा, जाबा सजीवन बूटी लइया के जियाई देबा हमका। नाही करेजा, तू रच्चो जिन घबरा, तोहका मरे न देब, ई समझ ल दिलो जान से हाजिर रही तोह पे। देखा, हम कुछ ना जानी, तू आजे चला हमरे मनसेधू के लगे साफ साफ बताई दे कि हम ये दोनों जने प्यार करी थे और हमार बियाह करवाई दे। अपने मनसेधू के लगे हमका लियाए के जाबू? हाँ, तोहका ये कुल कहे के बा, हमारी ही आखिरी इच्छा बाटे। और लागे हमका बिगड़े मारे ओरे तब? अरे इतना खराब ना है नो, समझदार है नो, समझत है न। चला ठीक बा, जब समझदार रहेन तो भाई चला, हाँ, चला। लियाए के चला। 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 तोरा मना लेके चलबै तोहका, अपने हाथे गोड़े चला लियाए के चला। अरे चला, अगवा अगवा चलबू तो, अरे तोहरे पछवे तो हम रहब करेजा। हाँ? तो हमका चढ़ाई दे। अच्छा चढ़ ले, न चढ़े पाओ तो बतावा सीढ़ी लगाई देई। अरे तू जौने कनौठी में बोला। अरे बाप रे, अरे के हमका पकड़ा तो। अरे आराम से चढ़ा। अरे के पकड़ ले तू, तौने पे कहा तू तोहके हम बियाह करब। अरे पकड़ा। अरे माई हो। हाय, हाय, हाय। आवा, आवा। चला। आवा। ए, हम ना जाब, हम ना जाब। काहे के ना जाबा? अरे हमार गाँड़ फाट गया डर के मारे। कहाँ फाट गई? अरे फाट के दरवाजा होइ गया बा। हम ना तब तो कहत रहा हम केहू से ना डराइत, हम शेर अही। अरे शेर नहीं, चीता हूँ, 90 डिग्री वाला पीता हूँ। अरे तब का डराता है? अरे बाप, हम ना जाब। अरे हमका जिन लिया चला रे। अच्छा चला, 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 चला। अरे बाटा हो, निकरा बाहरे पे, कहाँ गया? ए देखा, अब मौका बा, हमका यहीं से जाए द्या। हमरे डर के मारे मुट्ठी होई गया बाटे। अरे डेरा जिन, हियाँ नाई बाटन, लागत है खेते में बाटेन और दिन भर घरे ना रहतेन ना, कामे काजे में व्यस्त रहतेन। एक काम करा, चला वहीं खेते में। अरे खेते में? हाँ। अरे। हाँ, इतना डेरात है, हम बाटी ने, चला। ले। खेतवा पैतारत के एस गुदगुदी लागत बाटे, जैसे मेहरारू गाल। बहुत मजा आवत बाटे, बहुत मजा आवत बाटे। एक मजा हम पूरा एकदम अंदर से फील करत बाटी, बहुत आनंद आवत बा। का अकेले बरबराए के ना आवत है? अब तू तो बाटू ना है हमरे साथे बात कराई भी, तू तो अपन घरे बिजी रहा तू, हम खेते में अपन धरती माई से बतलाए लेत बाटी। बोला, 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 जल्दी बोला। हम का बोली? बोला, जल्दी बोल बे। हमरे डर लेस लागत है। का बात है, केथा भी डेरात है क्या? का बात है? अब बात बहुत गंभीर बा, लेकिन ये डेरात हैं, तोहसे नाय कह पावत है ना, हमहिन बतावत ही ना। अरे बतावा, बतावा, हमसे रिच्चो न डेरा, बतावा का बात है? लेकिन बिगड़बा त ना? ला, इतना दिन होए कि तोहई हमरे घरे आए, तोहई हम कुछ बोले, कुछ बोले? हम जानता है, हाँ। इनसे प्यार करी है, इनसे बियाह करवइया यही। बात सही है। हाँ, बात सही है। हमारी है इच्छा बाटे ना कि मरे से पहले हम इनकर मेहरारू बन के मरी। ई बात है। ये इच्छा पूर कर देता। इच्छा तहार हम पूर कर देबे, लेकिन का बताई, अपने दिल पे हम्मे इतना बड़का पहाड़ रखे के पड़े। ठीक है, जवन तहार से एक इच्छा है, ओका इच्छा हम पूरी करबे, अपने दिल पे पहाड़ रख लेबे। ठीक है भाईवा, अगर तू बियाह कर देता है तो तोहरी किनाय केहू नाय ना। बहुत मानी था हम इनका। ठीक है, बियाह कर देत बाटी, लेकिन हमरे मेहरारू के कबो एकरे आँखी में आंसू जिन आवे दिया। ना। एक हमेशा हंसत रहे, भिलभिलात रहे, हाँ? नहीं, नहीं, हम कबहु ना आंसू आवे देब। ठीक बाटे। हाँ। लेकिन बुढ़ऊ, एक बात बताई? हाँ, बतावा। माना एक बारे तोहरे करेजा में दम बाटे। ए, बिना दम के यही। डेराना ना है रिच्चा तू। नहीं। आए कि निधड़ी खुल्लम खुल्ला बात कर दिया। बिल्कुल, गाड़ी में दम नहीं, हम किसी से कम नहीं। हमहू के मजबूरी में भैया बियाह करावे के पड़े। नहीं मान ला, ड्रामे में पैक होई के तब नहीं टाइल्स के नीचे चला के। हाँ, हाँ, भैया। चला ठीक है, चला तार से बियाह करा। चला, चला, चला। आवत जा, आवत जा, एकदम चाप के आवत जा। अरे राऊ भैकरा, तू नहका डेरात रहा, ई तो छोटी मोटी बात है। ए तहार हम इनसे बियाह कराए देत बाटी, लई जा जे दुनू परानी अपन मजा मारा, काटा जा रसमलाई। तू बहुत निक मनई है, तोहरी किनाई केहू नाई है। हम बहुत निक मनई है, इनकर पूरा कलाकारी ने जहिया से हमरे घरे आए रहे, तहिया से हम देखत रहे, लेकिन हम कुछ नाई बोलत रहे। हम सोचत रहे का बोली, जेकर जौन जिंदगी है, जे आपन करे, ऐसे भोगे। अरे, वो तो सही ही है, लेकिन हम इनका जानता है, दिलो जान से चाहित, हम प्यार में पागल रहे, इनका बदे हमका रच्चो ना निकला। जब इनका तो दिलो जान से चाहत बाटा, तो तहार दिल हम इनका बनाई दियत बाटी, इनका तो अपने दिले में भर ला। चला ठीक बा भैया, तो आवा। कि ना केहू ना। चला, तहार ते बियाह कराई, चला। वाह भैया। अरे, कहाँ चलत बाटा? कहत है बियाहवा कराए दे हमार से कि हम सब जाई। फूल माला लेके तहार बियाहवा कराई चलत बाटी, जानत बाटू न्याय। कहाँ चलत बाटा लखन? चलत बाटी वकील के लगे, बढ़िया से तहार से बियाह कराओ वकील के सामने, कोर्ट मैरिज करा देबे। जौने भियान हमरे लौट के जिन आवा, फिर लौट के अबू, हम अपने माथे पे मुसीबत ना मोल ले चाहत बाटी। नहीं, जरूरी है वकील के लगे चलता है। हाँ, और का? मान ल कल के तोरे लगे ना खुश भइन, फिर आइन भाग हमरे लगे। ना, सही है। और का? चला। चला बियाह करा दे, चानी काटत जा। हाँ, हाँ, चला। वकील साहब। हाँ भैया। तोहरे लगे आए हैं बहुत जरूरी काम से, फटाक से हमार काम कर तो। तुरंते ही होए भैया, बतावा। इनकर दुई जने के बियाह करावे के है। इनकर दुई जने के बियाह करावे का है? हाँ। लेकिन ये तो शादीशुदा खुदा ही है। अरे वकील साहब, तुहू कवन चीज पूछत हा? हैं? ये हमार मेहरारू है, लेकिन इनकर बियाह इनसे तोहे करावे के कोर्ट मैरिज। अच्छा, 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 तो पहले तोका तलाक देक होए ना? तलाक देक होए? हाँ। हाँ, तो कहाँ साइन करे के बाटे? लाओ ओका कह दे हम। तो ओका कुल तो कह देब्या, हाँ। लेकिन 40,000 रुपये लागे इनके सही शादी के। अरे यार वकील साहब, पहले तू साला कोर्ट मैरिज करावा, हमार तलाक करावा, ओकरे बाद पैसे वाली बात बाद में होए। अच्छा। अरे पैसवा तो देबे करी। अच्छा, ठीक बा, ठीक बा। आवा, पहले तलाक करा। हाँ, हाँ। पहले तू यहीं साइन करा और ए यहीं साइन करी। ए, फटाक से करा तो। जानता वकील साहब? हाँ। बात बहुत पुरानी है। ये हमार मेहरारू रहीन, लेकिन इनका हम नाय पसंद रहे, इनका ही बुढ़वा पसंद रहा। यही नाते हम अपने रजामंदी से इनका दुइनो के बियाह करा देत बाटी। वकील साहब, हम इनसे प्रेम करते हैं, ये हमसे करते रही। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। लव मैरिज हम शादी कर लेते ही। अच्छा, नहीं, बहुत बढ़िया बा, हाँ, बहुत अच्छा बा, बहुत अच्छा बा। हाँ। हाँ, तो ऐसन करा कि अब जवन बाटे अंगूठा लगावा। पढ़े ओढ़े, हाँ? अंगूठा छाप ही। त उहे नाते त कहत ही अंगूठा लगावा। कहाँ लगाई? जानत ही, तोहरी की नाईं पुरनिया पढ़े लिखे बहुत कम रहेन पहिले। हाँ, हाँ। पढ़े लिखे नाहीं रहते, लेकिन सर छिनरा नंबर एक रहते, दूसरे के मेहरारू के पटाई लेते हैं। भैया, तोहार अंदरूनी बात है, ओका हम का करी? अब भैया पट जाते तो का करी? वकील साहब, तो ई केस रोज झेलत होबा, बहुत जानत होबा एकरे बारे में। हमरो साथे तो ऐसे भ रहा, हमहू छोड़ दे। तोहर मेहरारू भाग गई? हाँ। दोनों जने। अब तीन तीन ठहिन। अच्छा, आवा, आवा। हाँ, तू जौन है यहीं अंगूठा लगावा। हाँ, लगा दिनो। अब तू साइन करा। करा तही रख के दूरिये से बात करा। हाँ। सुन रहा था, हाँ। और 40,000 रुपया के दे। हम का करे दे पैसा, हाँ? भैया, इनकर से एक भाई, ऐसे पैसे नहीं, हम थोड़ी देब पैसा। तो का हमसे पैसा लेके आई है? पैसा ना लेके आई है। कौनो वकील साहब हो, एक काम करा, फटाक से स्कैनर लेके आवा, अब पैसे दे, मुसीबत छूटे साला। हाँ, दिल के बात के, हाँ, हाँ। ला। और कुछ कहे के बा? नहीं, और कुछ नहीं कहे के बा। फिर बाद में जिन आऊ। नहीं, और कुछ ना कहे के बा। हाँ। बस हो ही गया। चला ठीक बा, तब जात जा। अब वकील साहब एक बात पूछी क्या? हाँ, पूछा। नया नया वकील भैया का? कैसे तू जाना है? तब दे देखत बाटी। तहार ध्यान छिनराई में ज्यादा बाटे, वकीलीगिरी में कम बाटे। अरे, ओपर जिंदा, मेन पॉइंट पावा। ई बताओ, मलवा के पहिने आए? मलवा हम पहिरे आई। तू पहिने पे? हाँ? अरे, जेकर शादी भा ऊ पहिरे आए। ठीक पहिने होते हैं। अरे, जेकर शादी भा बा ऊ पहिरे आए। ठीक है, ले जो भैया, ला। वरमाला का वक्त देखो आ गया। मेहरारू हमारे बुढ़वा के भाई। अरे यार वकील, ये हमरे दिल पे लोलर चलो बड़ी तू ताली बजावता है। त का? शादी कइके नीचे ऊपर आवत हमरो सास बा। हम का जानी रे भैया, हमार मेहररुआ बीए पास बा। ए, देखा, देखा, तू भगवान के लगे पास जिन हो जाया। ठीक है वकील साहब, हम चलत हैं यहाँ। जा, जा। अपने घरे जा, जा, हमरे घरे जिन आओ जाया। को जात ही। जा, ठीक है। जा। हम तो डेराते ही रहे। तोहार मनसेधू बड़ा नीक रहेन, जना हमार तोहार बियाह कराए दिए। अब खुश है ना? बहुत खुश यही, अब तो हमार करेजवा एकदम दलदल होई गवा। दलदल होई गया, गदगद होई गया, एका कुल छोड़ा, हाँ। अब हमहू खुश रखा। ए चला। खुश तो रखबे करब तोहका। पतोहू, ए पतोहू, कहाँ गऊ? ए पतोहू। का हुआ है बाबू? अरे बाबू, बहुत बढ़िया काम करे हा तू अपने लाइफ में, जौन नौकरानी ला दिए। काहे कि हमें काम करे में ना बहुत ज्यादा दिक्कत। अरे नौकरानी तोहका देखाता ही। तब काहे रानी यहीन? इनका बियाह करके ले आई यही इनका। अरे बुढ़ऊ, तोहर जवानी एस कस बस में ना रही, तो बुढ़ाई दे बियाह कैली है। अरे हम अब बूढ़ा नहीं। नहीं, अब तो 18 साल के लड़का है। हम बुढ़ाई गए। अरे बियाह करके ले आवत ही। मुँहे में पूरा दाँत झर के बाबे, बुढ़ा नाहीं है तू। अब जवान है ना, तोहर जवानी उतरियात बाटे। ए, देखा ढेर जिन बोला, बुढ़ाई में तू कामे अबू बुढ़ऊ के। हे देखा, ए फालतू बोलू जिन, बताइ देतई, ठीक बाटे। नहीं तो का कइ लेबू? बहुत कुछ कइ लेबै। देखा ता बुढ़ऊ कइसे देखा, झगड़ा जिन करा, हमरे मेहरारू के कच्चौ जिन बोला, समझू, रच्चौ जिन बोला। आए त हम भुला जाब, तू हमार ससुर ह। हे, अब ये कुल जर जमीन तोहरे हाथे में बाटे ने। हाँ। हाँ, तो इनका कहि दे कि जवन जवन हम कहब, उहे उहे इनका करे। ए, बिल्कुल करही, काहे ना? कैसे करबा, बता? हम मालकिन है अब यही घरे। नहीं, तोहका मालकिन हम ही। तोहका करे के पड़े, जवन ये कही तोहका करे के पड़े। हाँ। आए तो खाना में जहर मिला के दे देना, चल बसबा। उ तो हम देख लेबै ने। काऊ देख लेबू, काऊ देख लेबू, बतावा। ऐसे थोड़ी न खिया देबू मेरे बुढ़वा के जहर पाहुर। अरे तू हम जानत ही के थपरे आई हो बियाह कइके ई बुढ़वा से। ई बतावा तहार रूम कवन है? ई हमका चिक चिक पिक चिक ना चाहे। हमार रूम यही है घरा। हाँ, यही घर आया। चला इनका बरबरा। हाँ। बुढ़ऊ ताजमहल बनवाए, बड़का रूम वाला बना। चला। हेलो, कहाँ बाट्या? अरे जल्दी से हमरे लगे आवा, तोहे की खुशखबरी देइ के बा। अरे आवत तब न बताइब लगे से। हाँ ठीक बा, जल्दी आवा। खुशखबरी अइसन बा ना कि सुन लेही ना तो उनकर दिमगवा एकदम पागल हो जाई, पागल। ओनहु ना सोचे होही कि हमार रानी इतना अच्छा खुशखबरी हमका देही। आवा एक बार खुशखबरी तो सुना। मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन। सुन बाबा सुन, प्यार की धुन, मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन। सुन बाबा सुन, प्यार की धुन। चुप रहा यार, कितना बेसुरा गावता, सुने के बाद कान फाट जात बा। अच्छा ना गावत ही? अच्छा नाहीं, फच्छा गावता, सुना। रानी, जल्दी से बोला, कवन खुशखबरी आई? खुशखबरी अइसन आई ना हाँ। कि तोहे सुनाई देब ना, तोरे पैरे तरी जमीन खसक के बहुत दूर चली जाए। हार्ट अटैक ना आए? हार्ट अटैक आई सकत, खुशखबरी कुछ ऐसा है ये है। जल्दी बोला। हमरे माई जौने मनई से प्यार करत रहिन ना, हाँ। हमरे बाबू ओसे उनका बियाह करवाए देहेन। ई तो बड़ी अच्छी खुशखबरी बा। हाँ, बहुत अच्छी खुशखबरी है। हम का कहत ही? हाँ। तुहू चला हमरे बाबू से ना हमार हाथ मांग ला। नाही, हमरे डर लागत कत्तो तोरे बाबू के मूड घूम के हमका मार देन तब। हमरे बाबू तोका मरबे न करी। हाँ। जब हमरे बाबू अपने मेहरारू के हाथ केहू और के हाथ में धई देहेन, हाँ। तो तोहार हाथ काहे न धई देही हमरे हाथ में? यो सही कहत हो। हाँ, चला प्यार वाली बात कइ लिहा, हाँ। और बताई दिहा कितना दिन से इनसे हम प्यार करी थी, इन्हीं से शादी करा चाही थी, हाँ। केहू और से शादी हम ना करब और ना इनका शादी केहू और से करवाया हमार बाबू। लेकिन हमरे डर लागत जानत हो, हम एकरे बारे में समझब बूझब अच्छे से, तब बिहान सबेरे तोरे बाबू के लगे जाब तोहार हाथ मांगे। समझे बूझे वाली कौन बात है? थोड़ा समझ बूझ ले तब सही रहे। चला ठीक है, बढ़िया हाँ। समझ बूझ ले। हाँ। ठीक है। हाँ, जा जल्दी। समझ ही लेही, तो प्यार के इजहार हमरे बाबू के सामने जाए के कई देही, और हमार बाबू फटाक से शादी के लिए मान जाही, फिर दुनो जने शादी के जोड़ा में बंध जावा जाए। जानता हूँ, हम तोहरे बदे इतना मन्नत माने रहे, इतना मन्नत माने रहे हनुमान जी के, ओकरे बाद शंकर जी के, सब भगवान के मन्नत माने रहे। आखिर केथा बदे इतना मन्नत माने रहा? इहे तोहरे साथे बियहवा करई बदे। अच्छा, इतना हम जबरदस्ती खींच के लइके गए अपने मनसेधू के लगे, तब हमरे संगे बियाह करा, बड़का मन्नत माने रहे। अरे तो भाई, अब डर तो लगबई करत है, लेकिन डरा हमार कुल निकर के, बहुत निक मनई रहे न वो। अब खुश है ना? बहुत खुश है। हाँ, तो आज राती के चटहिया जलेबी 1 किलो लेके आया। चला ठीक बा, हम 1 किलो का हम 2 किलो लेके आउब तोहका बदे, खूब खाओ। तो उसी सबसे ना हम एक सलाह ले आई ही। कौन सलाह भैया? तोहरे बिटियवा से ना हाँ। हम प्यार करी थे, तोहार मनसेधू का बियाहवा हमार करा दी तोहरे बिटियवा से? हाँ, कराई देइहैं। कौनो दिक्कत न होए? नाही, कौनो दिक्कत ना। जब हमार बियाहवा कराई देहेन तो बिटियो के बियाहवा कराई देइहैं। वही देख के तो हम अउबे के है। इन्हीं से बियाहवा करावे बिटियवा के। हाँ, ठीक ठाक तो लागत बाटे। हाँ, लड़का तो ठीक बा भाई। हाँ। अरे त हम अब हियाँ आई गए है ना। हाँ। अब हमार ओह पे जोर नाई ना, जोर बाटे वहीं हमरे मनसेधू को, नहीं लगे जा भैया, उन्हीं से पूछ ला। हाँ भाई, वैसे कराई देइहैं जहाँ तक आशा बा। देखा। चला ठीक बा, हाँ, सही कहा तू। तोहार दुनो जने के बियाह जब कराएन है, हाँ। तो कौनो दिक्कत तो ना आई, मारे नोरे नाई? मारे नोरे नाई, ऊपर से 40,000 रुपयो देहन है। हाँ भाई। तब तो बड़ा अच्छी बात है, हमारा करा नहीं, हम कहें हमारे पास पैसो से बा नाई। हाँ, ठीक बा, वहीं चला जा, कराई देइहैं तहरा। अच्छा, वो पैसो दे देते ना? हाँ, पैसे दे अरे, उनके पैसा कमी ना आई ने। तो जैसे 40,000 लगाए, वैसे 10,000 अवर लगाई देही। बहुत सही बा। हाँ। बढ़िया मनई है ना? एक बढ़िया है न, उन्हीं माला, उन्हीं फूल, उन्हीं वकील, उन्हीं पैसा। हाँ। हाँ, कुल उन्हीं के लाग है। जेकर जूता वही के सर। डरिया के मारा ना, हाँ। हम आवत ना रहे, लेकिन जब तोहार से पता पाए बियाह मतलब करा दिए हैं ना, हाँ, तब हम आए हैं। हाँ, इनहू डरात रहे ना, हम इनका लिया के गए, हमके वो बहुत ठीक अब तो सीने तान के जाता ही उनके लगे। हाँ, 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 बिल्कुल जा। झगड़ा झंझट जिन किहा, आराम से, आराम से समझाई के। हाँ, ठीक है। ए, रच के जयरामी रोमी कई लिहा, गोल और धई लिहा। बेटी ठीक बा ना? हाँ, ठीक है। हाँ, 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 ठीक बा, जा। जा, चटही जलेबी लेके। अच्छा, हम जाते हैं तुरंत, हम ले, हम जाते हैं बिल्कुल। जानू, हाँ। तोहरे बाबू के बारे में हम पता के, बहुत अच्छा इंसान है, हमार तोहार बियाह कराए देही। हाँ, हमार बाबू बहुत अच्छा इंसान है, 101% बियाह करवा देही हमार तोहार। तब जल्दी से चला। चला। हाँ, चला। बोला, बोला, का बात है? दिल खोल के बोला, रिच्चो न डेरा। बोला, बोला, का बात है? ए, का बात है बिटिया? बोली। अरे बोला यार, डेरा जिन। चक्कू के हम कटाई ने काट ले भाई। हम तोहरे बेटिया से बहुत प्यार करीत है, इनसी ने बियाह करे चाहत ही। हमरे बिटिया से बहुत प्यार करत है? हाँ। हमार बिटिया तोसे प्यार करत है? हाँ, बहुत। ए, का बिटिया? हाँ बाबू। ए, प्यार करत हो? हाँ। ये तो बहुत अच्छी बात है, बहुत सही काम किया जौन तू हमें बता दी है। चल हमें अपने बिटिया भी अब लड़कियों ने हेरे के परे, ए, तोसे बियाह करा दे भाई। हाँ, हाँ। ए, रुका, आवत ही। कहाँ जाते हैं? अरे, आवत ही। का करे? अरे, जाई मलवा लो ले आई, जने जयमलवा होए, वरमाला होए। बहुत बढ़िया, जा, ठीक। जा लेके आवा। हम तो फालतू ही डरात रहे, तोहार बाबू बहुत सही आदमी है। हम तो कहते ही रहे तोका, हमरे बाबू से चला डायरेक्टली बात कर, हमारा बाबू बहुत अच्छा आदमी है। हमार तोहरा बियाह करें, दुनिया चल के बढ़िया से अपन मौज मारा जाए ना। हाँ, हाँ, गोवा वोवा चला जाए। अरे भैया। ससुर के नाती नहीं थे। अरे भैया रे। सारे नहीं के हमरे इज्जत के ढोल नगाड़ा बनैलिन बटा। अरे भैया। चला जात बटा। अरे सारे, हम अपने मेहरारू के बियाह बुढ़वा लायक कराए दे, एकर मतलब हम अपने बिटिया के बियाह तोहरे से कराए देब सारे। अरे सारे, हमार मेहरारू बदचलन रही, नीच रही, तब ओकर बियाह कराए दे। ओकर चरित्र ठीक ना रहा, ओकर हमसे बियाह हो गया, लेकिन हमरे बिटिया के अबे केहू से ना बियाह भवा बाटे। जा, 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 अरे भैया। बढ़िया लड़के से बियाह कर, चल भाग, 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 जा, जा, आज के बाद गलती नहीं करेंगे।